पैसा लुटाया होटल मा न। कि तू तो पी डारा कमाई सगरी बोतल मा, अउ पैसा लुटाया होटल मा न। घूमई लड़िका बच्चा गौआ, हमरे लगे न एक्कौ सौआ। हो घूमई लड़िका बच्चा गौआ, हमरे लगे न एक्कौ सौआ। कि तू तौ मस्त रहा पिया ठेका देसी पौआ मा। कि तू तौ मस्त रहा पिया ठेका देसी पौआ मा, अउ नाक कटाया गौआ मा न। कि तू तौ मस्त रहा पिया ठेका देसी पौआ मा, अउ नाक कटाया गौआ मा न। तू तौ पी डारा कमाई सगरी बोतल मा, अउ पैसा लुटाया होटल मा न। तू तौ पी डारा कमाई सगरी बोतल मा, अउ पैसा लुटाया होटल मा न। सतिया रे बैठी, चली एका ठु रीलिया बनाई डराई। हाँ बहिनी, गनेस भगवान का पूजा चलती बा कि जान यही में वायरल होई जाई। हम त आनी गजानन आली, हम त आनी गजानन आली। हाँ? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का आवा हो दखिनहा बहिनी? ए बड़की जिज्जी, आज हमरे घर आटा चुकि गवा बा। एक कटोरा दइ दिया तू, आज बनाई लीत, फिर पिसाई के लइके आउब त तुहैं दइ दियब। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, काहे ना दियब, काहे ना, चला दइ दी फिर एक कटोरा आटा। जानी जिज्जी, गउहाँ हम 5 दिन से बनाए के धरे है, हमरे निपोरी जवन है, गउहाँ ना पिसाई के लावत है, और रोटी रोजे खाए के चाही। 5 दिन से कहत कहत आज लइके गवाए हैं गोहूँ जिज्जी, आज संझवा ले अटवा आइ जाए। बस खाली यह जुनिया भर का चाही जिज्जी, यह जुनिया भर का दइ दिया बस। चला कउनो बात नाई ना बहिनी, सबके घरे चुकि जात है, कहिया आटा चुकि जात है, कहिया चाउर चुकि जात है। नाई मन से धुए सुनते त का करबे करबू। रे जिज्जी, कहिए कि 5-6 दिन भर का आटा रहे तब बताई दिया करा। अब हम 10 दिन के पहिले न बताई दी थी, तब ना टाइम पे पिसाए के लौते। चला कउनो बात नाई ना दखिनहा बहिनी, अबहीं हम कलिहे पिसायन है गोहूँ, हमरे बा आटा। लावा दइ दिया फिर एक कटोरा दइ दी तुहैं आटवा, लइ जा बनावा, खवावा अपने मनसेधू के दहरा का। हाँ जिज्जी, अब यही आटा बिना जान लिया हम खाना नाई बनाए ना बहिनी। लावा दइ दिया तू तो लइ जाई, जल्दी से बनाई डराई थी। चला ठीक बा बहिनी, यहीं खड़ी रहा, हम भीतरिया से लइके आवत है। हाँ, हाँ जिज्जी, यहीं खड़ी रहबे करब, जा लइके आवा। अब भवानी परे जाए बहिनी, जात है पिसान दिए, आ कहूँ दखिनहा हमार सेबवा न तोरी लिए एक आध ठो। हाँ? चला बहिनी, आटा बिना खाना नाय बनावत रहन। अब जिज्जी खिया से आटा पाए जात है, चलत है बढ़िया मस्त रोटी सब्जी बनाउब। आना लिया हो दखिनहा बहिनी, लइ जा आटवा, लइ जा बनावा। अरे लावा जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद। यही से कही थी जिज्जी, आखिर पड़ोसिन पड़ोसी के कामे आवत है। अरे हाँ बहिनी, काहे ना पड़ोसी पड़ोसी कामे अइहैं? आखिर अड़ोस पड़ोस में लेन देन ना करे मनई तो ऐसे थोड़ा चलत है। तो ठीक बा जिज्जी, फिर हम लइके जात हई, जाई बनाई ली रोटिया। हाँ, जा बहिनी, जा बनावा। गोहूँ ना फोहू दे है पीसे के ताई। अबहीं हम गोहूँ पछोरे नाई है। आई बहिनी, जब फ्री में मिल जात बा बनावे का, त कवन जरूरी बा मेहनत करे का? चली वका पछुआरी बनाई, पैसा दई के पिसाई, तब बनाई, तब खाई। सब बहिनी पिसा पिसावा पाई जात है, आराम से लइ जाके सान के, बढ़िया नरम नरम रोटी बनाई के मसक लियत है। क्या चले दुनिया के झंझट पाले, गोहूँ बनावा पिसावा। आज सबेरवा देखेन है, बड़काऊ एक बोरिया आटा लेके आए पिसाए के। बहिनी, जब पटीदारे के एतना कुल भरा जरा बा, त हमहू न वही मा से काम चलाई, का करे, आपन खर्चा करी। चली बहिनी, अटवा सान के बनाई। या हम रील बनावे शौकियाई थी बहिनी, कौनो न कौनो बाधा जरूर परी जात है। देखियो, जैसे एक रील बनाए तैसे दखिनही आए के फाट परी। ऐसे ही गणेश पूजा चलती बा, अब गणेश जी का आरती वारती ट्रेंडिंग में चलती होए। हाँ, चलत हई आरती वारती गाउब, आ छोड़ दियब अपने चैनल पर कि जान वायरल होइ जाई। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता। जिज्जी, ए जिज्जी। का रे दखिनाही, त फिर आइ गए? कौन का आरतियो भंग कइ दिहिउ? जिज्जी, बहुत अर्जेंटी जरूरत परि गए, वही का मारा चली आएन। कवन अर्जेंटी काम रे दखिनाही? हे जिज्जी, अटवा त दइन दे हयू, लइ गएन ओका सान वान के धरे हई। बस जिज्जी, एक ठू छोटी से मदद और कइ देतिउ। और एक ठू छोटी से मदद? कवन छोटी से मदद रे दखिनाही? हे जिज्जी, अटवा दे हऊ, रोटिया त बनाई लेबै। चार ठू अलुइयो दइ देतू जिज्जी, त सब्जियो क होइ जातै, सब्जियो बनाई लीत, नाहीं का सुखे रोटिया खाबै। जा भतार काटा, त सोझे नाहीं कहतिउ, आलू दइ दिया। घंटा छोटी चीज, बड़ी चीज, छोटा बड़ा पढ़ावत हइन हमका। बस जिज्जी, उहे चार ठो अलुइया लाइ के दइ देतू, बस जान लिया हमार काम बनि जात है। अरे ठीक बा दखिनहा बहिनी, ठीक बा, चार ठो अलुइया के तो बात बा, हम लै आवत हई चारी आलू, लै जा बनावा खा सब्जी। अरे जिज्जी, बड़ी कृपा, चार आलू दइ दिया। वैसे जिज्जी बहुत फैलहर जीव बा तोहार, बहुत नीक है, इहे जान लिया। अरे बहिनी, अब एतना ज्यादा मस्का ना लगावा, हम लै आवत हई चारी आलू। ओहो बहिनी, पटीदार होई के जब एतना कामे न अइहैं, त कौने काम का पटीदार? कलिहा संझवा के देखेन है बहिनी, एक झोरा भर के सब्जी लइके आए हैं बड़काऊ। हाँ, आ एक कट्टी आलू पियाज। अरे बहिनी, जब ताजा ताजा माल पानी धरे हैं बड़की जिज्जी, त हमें खरीदा कवन जरूरत भी आए? खरीद खरीद लावे जिज्जी, अब मांगी मांगी बनाई खाई हम। और का बहिनी, पड़ोसी जब एतना कामे न आवे, त कवन पड़ोसी बहिनी? जब एतना लाभ न ले पाउब, त कवन पटीदार होए फायदा हमरे? हने ले रे दखिनाही, लै जा अलुइया, बनाओ सब्जी। अरे जिज्जी लै आयो, लावा जिज्जी लावा, लावा फिर लइके जाई। अब बताई जिज्जी, हम अपने आदमी से परेशान हई और हमरे घरे कौनो कहियो सामान नाहीं चुकत रहा। पैसा दइ दियत रहे त हम खरीद खरीद लाइ लाइ गांजे रहती रहन, कौनो चीज खतम नाहीं होए पावत रहा, जानियो, दूसरा केउ मांग मांग ले जात रहा जिज्जी। लेकिन जब से ये अपने हाथे सामान खरीद खरीद लावे लागे, तब से जिज्जी हमें झुंझुआते बीतत है घरे घरे, इहे जान लिया। अरे कौनो बात ही नाहीं ना दखिनहा बहिनी, लै जा, लै जा बनावा खा। चार ठो अलुइया से गयन पड़ोसी होई के। ओहई त हो जिज्जी, हाँ, अब पड़ोसे में हई, अपन हरे गाढ़े कामे आई जात हूँ, तबे त तोहरे घर आई थी। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, पड़ोसी होई त पड़ोसी कामे अउबे करब। आज हम तोहरे कामे आइन, बिहान तू हमरे कामे अउबू। लै जा बहिनी, लै जा, बनावा खा जा। वाह बहिनी वाह, बड़की जिज्जी त 1 किलो आलू दइ दिहिन। अब लै चलत हई, 4-5 दिन त चलबै करे। करे बाद भुलाइ जइहें, फिर आउब मांगी लै जाब। अरे बहिनी, पैसा खर्च कइके खरीद खरीद लइके आवे बड़की जिज्जी, अब खाए खाए मजा मारी हम। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। मैंने बोया था कोहड़ा, भम फोड़ हो गया। हाँ? मैंने बोया था कोहड़ा, भम फोड़ हो गया। तुम तो रोज रोज सब्जी चुराती रही, तुम तो रोज रोज सब्जी चुराती रही। एक टोकरी हमने तोड़ा तो क्या हो गया? हाँ? एक टोकरी हमने तोड़ा तो क्या हो गया? हमने बोया था कोहड़ा, भम फोड़ हो गया। हमने बोया था कोहड़ा, भम फोड़ हो गया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे दखिनाही, तै फिर आइ गए? का होइगा बहिनी, अबहीं कुछ घटि गवा? हाँ जिज्जी, अलुइया काटि लिहन, अटवा सान के रोटियो बनाइ लिहन, अब दुइ ठो पियाज हुआ त दइ दिया तू जिज्जी, त तड़कवा मारि लीती। हाँ? अरे, अब पियाजिया चुकि गई तोहरे? हाँ जिज्जी, नाई बा, तब त आहे तुमसे मांगे। अब बतावा, बिना तड़का देहे सब्जिया बनउबै कैसे करी? हुआ जिज्जी, दुइ पियाज दइ दिया बस, ज्यादा नाई, दुइये ठी दिहियो। अरे बहिनी, प्याज वैसे एतनी महंगी बा, का हम ढेर के देबै? दुइये चार ठो देबै करब। हाँ जीजी, बस दुइये चार ठो दे देबू ना, ओतने में हमार काम होइ जाए, बस ज्यादा हमका चाहबो नाई करी। बस दुइये चार प्याज ले आवा जीजी, हमें भर का होइ जाए। ले आवा जीजी, करैया धइ के आए है, गरमाती भी आए। अच्छा ठीक बा बहिनी, खड़ी रहा, हम लइके आवत है। चला बहिनी, तड़का के जुगाड़ होइगा। यइसे पड़ोसी रहे बहिनी, तब तो जानि लिया ठिकान ही बाय। पटीदार रहे बहिनी त जीजी खान कि जवन रोजै कामे आवे। हाँ ना लिया दखिनहा बहिनी, चार ठो पियजिया लइके जा। हाँ, हाँ, लावा जीजी, लइके जाई, हमार करैया जरती हुए, कब्बे से हम चढ़ाई के आए हई। ठीक बा बहिनी, लइ जा, लइ जा, छौंका भूजा बनावा खा। का बताई जीजी, 4 दिन की ताई हम नैहरे काव चली गए रहन, हमरे चमेलिया के बप्पा घर मा एक्को सामान नाई रहै दिहिन। हाँ बहिनी, नैहरे वैहरे चला जा त इहै दशा होइ जात है। विश्वास न परे जीजी, जाए लागन है ओकरे पहिले, एक्कै दिन के पहिले एक बोरा आलू, एक बोरा पियाज, और 10 किलो अरहरी का दाल, 10 किलो चना का दाल, 10 किलो मसूरी का दाल, कुल खरीदवाई के धई के गई रहन। लौट के आए जीजी, एक्कौ दाल या ना एक्कौ आलू तू पौतू की आँखी में लगाई ली। ए बहिनी, सुनत हई तू अलगे हयू, तो तोहार मनसेधुआ बनौतै खात नाई रहा, तब कुल ई समनवा का होइगा तोहार? अरे जीजी, बुढ़िया, उहै बुढ़िया, बुढ़िया या नंदिया, वन्हनै ढुए ढुए लइके गई, बनाई खाई लिही। अरे बहिनी, जब तू अलगे हयू, उनका चूल्हा अलगे जरे, तोहार चूल्हा अलगे जरे, तब कैसे तोहार समनवा लइ गई बनाई खाई लिही? अरे त जनतू नाई जीजी, ये उछिन्नी गाड़ू जवन रहे, ये बनाए खाए पौते नाई रहे कि अपना बनाए खाए लिए एक कवर, दुइ रोटी सेक के। तो कुल समनवा लइ जाए, लइ जाए, दइ दीन वही बूढ़ा नंदिया का, बने बने आपन दियत रही इनका। अपना राशन कुल ढोए लइ गई जीजी, ये उछिन्नी गाड़ू का जनी एक दिन खाए रहे कि दुइ दिन खाए रहे, कुल फोकट में चला गा। अरे चला हो दखिनहा बहिनी, कौनो बात ही नाई ना, केहू गैरवा थोड़ो लइ जाए खाए ली, तोहरे सास तोहरे नंदी तक बनाए खाए हैं। हाँ जीजी, लेकिन कौनो एहसानो त नाई मनतिन, खाबो करिहैं, ऊपर से गरियउबो करिहैं। अरे बहिनी जिनि पूछा, आजकाल के सास के नंद के इहे दशा रहत है, जानी। हाँ ना लिया बहिनी, पियजिया लइ जा, बनावा खा, जब कहियो पैसा वैसा होए तोहरे मंगायु खायु। अच्छा जीजी, हाँ, हाँ, लावा, लावा जीजी, लइ जाई, छौंकी नाई करई, जरी जाए। ए जीजी, बहुत बहुत धन्यवाद। अरे बहिनी, गाजियाबाद सुने रहन, हैदराबाद सुने रहन, फिरोजाबाद सुने रहन, फैजाबाद सुने रहन, लेकिन ई धनियाबाद का हुए? का भैया बहिनी, तोहरे सबका पता बा? अगर पता हुए तो कमेंट में लिख के हमहू बताई दिया जाया। आज तो बहिनी जैसे पनौती लागे बा, जैसे रीलिया बनावे बैठी थी, तैसे दखिनही आए के फाटी पारत है। का जानी कवन अपसकुन चलत बा आज। ए, हाँ, चश्मा उश्मा लगाए के रेडी होई गेन। अब की बिना दुई चार रील बनाए हम मानब ना। गड़ही मा पानी राजा डूब के मरूंगी, गड़ही मा पानी राजा कूद के मरूंगी, गड़ही में पानी। हाँ? जेठ बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, जेठ बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, जेठनिया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी, जेठनिया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी, गड़ही मा पानी राजा कूद के मरूंगी, गड़ही मा पानी राजा डूब के मरूंगी। जिज्जी, ए जिज्जी, लिया बहिनी, अब के आए के फाटी परा? आज तो हमार दिने खराब बाटे। हे रील नाय बनाए पावत है और कुछ नाय। का रे दखिनाही, त फिर आई गए? हम तो कही के दूसर हुए। अरे जिज्जी, अब कहा बताई तुमसे, एक ठो तिनची भई और मदद कइ दिया तू, बस जान लिया। का बताई जिज्जी, वही बिना जान लिया हमार सब काम रुक जात बाटे। ए बहिनी, पिसान लइके गयू, आलू मांगे आयू, आलू दइ दिहन, आलू लइके गयू, पियाज लइके गयू, अब का तोहरे घटी गवा? ए जिज्जी, तिनची भर तेल दइ दिया तू सब्जिया छौंके भर का, और मसाला तिनची भर दइ दिया तू बस। और जान लिया कुल बाय जिज्जी, और कुछ नाय घटा बा, खाली इहे दुइ चीज दइ दिया तू जिज्जी, जान लिया बार हमार खाना बनी जात। आई बहिनी, तोहरे तेलवा घटी गवा, मसालवा नाई ना। कहत तो हई जिज्जी, कुल जुहाई के धई के गई रहन, लेकिन कुल उठाई लई गई बुढ़िया, त कहाँ से रहै? राम धे जिज्जी, बस इहे तिनची मदद और कइ दिया तू, जान लिया हमार खाना बनी जात। नैहरे से आए वैसे भूखे पियासे, कहन चलत हई बनाए होइहैं उछिन्नी गाड़ू खाबे, तवन हियाँ ठंडा गोपाल बाटे। बस जिज्जी, उहे तेलवा दइ दिया और मसालवा, बस और कुछ नाहीं हमें चाही। तीन चीज भर दियो जिज्जी, ज्यादा नाहीं चाही, थोड़े चाही। का ठीक बा बहिनी, जब पिसना लइ गई, अलुइया लइ गई, पियजिया दइ दिहन लइ गई, तब तेलवा मसालवा दइ दिया थई, और का हुआ करी? हाँ जिज्जी, लइ आवा, तड़कवा मार के आए हई, करही हम दइ दिहे हई पियजिया, बिना तेलवा के। आई बहिनी, या कई दखिनाही के कुछ ज्यादा ही होइ जात बा। कौनो बात ही नाहीं, न तेल मसाला मांगती है, उहो दइ दिया थई। ला बहिनी, अब तेलो मसाला के जुगाड़ होइ जात बा, जान लिया हमार कुल पैसा बच जाए। हाँ बहिनी, जब फ्री में मिलत बा बनावे खाए का, तो पैसा खर्च करे कवन जरूरत बा? हाँ नहीं तो। टोला भर के सबसे चतुर मेहरारू हमही हई बहिनी। हाँ, बा हमले चतुर केहू? मांगिन मांग, महीना दुइ महीना हम काम चलाए ली थी। हाँ? ना लिया दखिनहा बहिनी, तेल और मसाला लइ जा, छौंका भूजा, बनावा खा। अरे वाह जिज्जी, जान लिया जिज्जी, आज हमार तू बहुत मदद किहू, धन्यवाद दीदी, धन्यवाद। देखा बहिनी, पिसान मांगियो पिसान दइ दिहन, आलू मांगियो आलू दइ दिहन, प्याज मांगियो प्याज दइ दिहन, तेल मांगियो उहो दइ दिहन, मसाला मांगियो मसाला दइ दिहन। और तो कुछ नाहीं घटा बा। अबहूँ कुछ बाकी हुआ तो उहो बताइ दिया यही लागे बहिनी। का हरदम हरदम हमका परेशान करत यहा? तोहरे मारे हमार रील बनाउब भारू होइ गा बा, इहे जान लिया। जैसे तर्ज पकड़ी थी, तैसे तू आइके फाटी पड़ा थी। तोहरे खाना के चक्कर में हमार रील खराब होइ जात बिया। अरे नाही जिज्जी, अब कुछ नाही चाही, अब सब पूर होइगा। अब हम लइ जात हई बनाउब, और बनाउब खाब जानी जिज्जी। अब तू आराम से रील ऊल बनावा। नाही नाही बहिनी, अबहूँ कुछ घटा हुआ तो लागे बताइ दिया जानियो। सोच विचार लिया अच्छे से तब जा। अरे नाही जिज्जी, और सब बाय। नाही बहिनी, जैसे पानी वानी ना हुए तो उहो बताइ दिया, एक आध बाल्टी उहो भर के दइ दी। हाँ? नाही जिज्जी, पानी वानी तो हइये बा, नलकवा दुआरवे तो गाड़ा बा, लपक के लइ लिया लोटा में भर के। अब कुछ ना चाही जिज्जी, अब सब पूर होइगा, अब हम जात हई बनाउब खाब। ठीक बा बहिनी, जा, जा बनावा खा जा। का बताई हो बहिनी, ई तो भतार काटी मारिस हमार गोड़ पिरवाए दिहिस, नचाए नचाए। हम कही थी बहिनी, कुल सामानवा त ये हमरे घर से लइके गई, फिर ये आपन काव लगाए हैं। दौड़ाए दौड़ाए मारिस हमका थकाए दिहिस भतार काटी। जैसे बहिनी रिलिया बनावे चली थी तैसे आइके फाटी पारत है। जब तोरी मेहरारू का भला हुए, राम करे यस पटीदार यस पड़ोसी केहू का न मिले। हाँ नाही तो। अब तो बहिनी कुल दइन दे है, अलुइया दइ दिहन, अटवा दइ दिहन, तेल मसाला दइ दिहन, कुल तब अब लाई गए बा। अब हमरी जान कुछ न मांगे आए, अब चली नी धर के रील बनाई। अगर तुम सो जाओ, सरपुतिया तोड़ लेंगे हम। हाँ? अगर तुम सो जाओ, सरपुतिया तोड़ लेंगे हम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मोरी माई, ई भतार काटी फिर आइ गए। का बहिनी, एकदम कसम खाई ले आयु का कि आज हमें तू रील न बनावे देबू? अरे बड़की जिज्जी, अब का बताई, सब कुछ त दइ दिहू, लेकिन मेन चीजिया त दियबे नाई किहू। ए बहिनी, पिसान लिहू, आलू लिहू, प्याज लिहू, मसाला लिहू, तेल लिहू, अब का घटी गा? ए जिज्जी, रोटिया बनैल है, सब्जिया बनैल है, लेकिन का बताई जिज्जी, ननवा ही नाई परा बा सब्जिया में। तिनची बा नुआ ना दइ दिया जिज्जी, बस और कुछ नाई चाहिए अब। अरे मोरी माई हो, अब इनके ननवा नाई ना। अरे जिज्जी, बिहुआ से ना हुआ, ननवा रहा लेकिन बिलरिया पी लिहिस। का कहू बहिनी, ननवा बिलरिया पी लिहिस? हाँ जिज्जी, एक डिब्बा नून धरा रहा, मुला पूरा पी गए, एकदम एक चुटकी नाई बचाए बा जानी। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, का जानी हमरे दिमाग हैंग होई गबा कि तोहरे सबके भवा बा। ई बतावा, दूध पियत सुने रहन कि बिलार दूध पी लियत है, दही पी लियत है, घिउ पी लियत है, दाल पी लियत है, सब्जी खाई लियत है, भात खाई लियत है, लेकिन बहिनी कहियो ई नाई सुने रहन कि बिलरिया नोनवो पी लियत है। लेकिन बहिनी हमरे पड़ोसे में आज दसवाँ अजूबा होई गबा, आज इनके खिया बिलार नोन पी लिहे बा। ए जीजी का बताई, कुल छोड़ दे है, अब एकदम तैयार बा सब्जी जान लिया, खाना रेडी बा, खाली नोनन बिना सब समस्या अटकत बिया। तीन चिम नोना और देती है तू जीजी, तो जान लिया हमार सब काम बनी जात। ठीक बा बहिनी, जब कुल दई दिहन तो नोना वैसे गयन, नोनवा फिर दई दिया था। जल्दी लेके आओ जीजी। खाना लिया बहिनी, नोनवा लेके जा, ले जा बनावा खा। अरे जीजी बस अब तो जान ली हमार काम बनी गा, अब कुछ नाई चाही जीजी, अब जब खाना रेडी बा हमार। अच्छा ठीक बा जीजी, फिर चलत हई, बनाए खाई लिया तब फिर वही लागे मिलब तुमसे। हाँ हाँ जा जा बहिनी जा, बनावा खा जा, हमरा पिंड छूटे। ओहो बहिनी, ई बतावा, ई दखिनाही का कुछ ज्यादा ही नाय होई गवा? मनई की एक चीज घटि जाए, दुई चीज घटि जाए, मानत हई तीन चीज घटि जाए, लेकिन अब ऐसा नाय केहू के एकदम से जरि जात है सब समनवा कि कुल चीजिया मांगिन के काम चलावे। दखिनाही हमरेन घर से आटा लइके गए, हमरेन घर से आलू लइके गए, हमरेन घर से पियाज लइके गए बहिनी, और हमरेन घर से तेल लइके, हमरेन घर से मसाला लइके। अब देखत यह बहिनी, नोनवो हमरेन घर से लइके। हमें लागत बा बहिनी, दाल में कुछ काला ही बा। ई दखिनाही कुछ ज्यादा ही एडवांस बनत बिया। चला बच्ची, खूब उल्लू बनाई के हमसे कुल मोड़ के लइके गयू। खाना बनाए त लेहे हयू, लेकिन अगर तू आज खाना खाए लिहू त जान लिया मोटका के मारेन। बनाए हयू जवन हमका खूब नचाए नचाए, आज तू खाए लिहू पेट भर के, अब्बे तोहे बताई थी। बतावा बहिनी, एनकई भतार काटो के देखा, ये सोचत यहाँ टोलवा भर में हमही सबसे ज्यादा चतुर हई। चला दखिनहा, तू शेर हयू ना, तो हम सवा शेर हई, हाँ। चला बहिनी, इतना मेहनत से मांगी मांगी लइके आयन, और खाना वाना बनाई लिहन बहिनी। अब चली तिनची हाथ मुंह धोए आई, तिनची जुड़ाई ली, तब वही लागे आई के खाई। अरे जीजी, तू कहाँ? दखिनहा बहिनी, तुसे का बताई, अचानक में दुइ ठो रिश्तेदार आइ गए हमरे घरा। और बहिनी, खाना अबहीं बनाए नाई हई। का कही बहिनी, अगर अब्बे वैसे लौटाई देबे, त हमार त बेइज्जती होइ जाए। हाँ जीजी, बेइज्जती त होइन जाए। त हे दखिनहा बहिनी, एक ठो हमार मदद कइ देतू तू, त जान ले हम तोहार बहुत एहसान मानी। कवन काम जीजी? बहिनी, उहे खानवा जवन तू बनाए हयू, उहे दइ देतू, लइ जाई दइ दी त अपने रिश्तेदारवन का खाइ लेते। हाँ? अरे हमारी माई हो, कौनो खाने नहीं खिया से मांग मांग लाए के बनाए न इतना मेहनत से, और जीजी त कहत हिन खानवा दइ दिया। अरे बहिनी, का सोचत यह, अगर हमरे रिश्तेदारवा ना खाए के पइहें, वैसे चला जइहें, त हमार बड़ी बेइज्जती होए बहिनी। हाँ बहिनी, ज्यादा सोचा विचारा ना जानियो, पड़ोसिन पड़ोसी कामे आवत है। देखा, तू हमसे पिसान मांगी, पिसान दिहन, आलू मांगी, आलू दिहन, नून, मसाला, तेल, जवन जवन मांगी बहिनी, कुल दिहन है। दिहन है कि नाई दिहन है? हाँ, हाँ, जीजी दिहू त। हाँ, त अपनी ताई नाई मांगत हई बहिनी, रिश्तेदारवन ताई मांगत हई। हमार का बा बहिनी, हम एक दिन उपास रह लियब, तब हमार चल जाए जानियो। ये दखिनहा बहिनी, जल्दी दइ दिया, उनके सबका वहीं दलनिया में बैठाए के आए हई। अब्बे कहत हई, कहाँ चली गई थरिया वरिया लइके? फुआरे कहीं आए हई। अरे मोरी मैया, ई तो हमरे कुल मेहनतिया पानी पड़ गा, लेकिन अब का करबे करी, अब्बे ना दियब तो बड़की जीजी हमहू को ना कुछ देइहैं। हम लिया दीदी, ये छह रोटी बनाए रहन और ये तनी सब्जी, यही में से दो रोटी हमारी ताई धर दिया और थोड़ी सब्जी, बाकी कुल तू ले जा। अरे बहिनी, छह रोटी तो हमरे मेहमानवन का ना पूरे हुए, वही में से तू कहती है बचाई दी। हे लावा कुल दिया बहिनी, ले जाई दी, उनके सब खाए भुखान है। क्या सब मेहमान बहिनी, मेहमान वहमान क्यों ना आए बा? बना बनावा पाए है, चलत हई मसकाब। ई तो बढ़िया जुगाड़ बा बहिनी, सामान दई दिहन और बना बनावा लाई लिहन। बतावा बहिनी, इतना मेहनत से मांग मांग लायन, इतना मेहनत से यही गर्मी में बनायन, और खायू का नाई पायन अक्कल। और कराही तवा करी खाए के धरे हई, चली वहू का मांजी। हाँ?